8:30 बजिया हैं और आज हमें दीवानी जाए के बा, मुकदमो बा, एक ठे देखे के बा। का बाबू, दुअरवा बैठा है राजू, दुअरवा बाहर ले होता। का कहे है? हम कहन बैठा है, दुअरवा बाहर ले होता। देखत हा गंधात बा कुल। अरे राजू, नहीं के 9 बजत बाटे, अबहीं तू उठत हा और हमका कहत हा दुआर बाहर ल्या। हाँ, ई कौनो तरीका है तोहार? यस बोल जात है। अब उठा ला, कुचरे ला, दुआर बाहर डरावे। अब उन्हें ना कहबे कि लाओ कुछ कह ली। अरे राजू, बाहर ले होता, का कुछ होइ जा, साफ सफाई होइ जात है, वैसे व्यायाम होइ जात है शरीर के, बैठा रहत है हरदम। बहुत बढ़िया। राजू है एकदम बदतमीज है का तू, हैं? बाप से ऐसे बात कीन जात है, दुआर बाहर ले। का बाबू, राजू छोटी छोटी बात पर बुरा मान जात है तू, या थोड़ा तुका कुछ कह देन हम। जमाना बहुत खराब होइ गया बा बेटवा, नए बाप से हमरे सब बात ना कह पावत रहे, जौने हिसाब से तू बतियात है। और तू तो जानता है, उठावे जूता और मारे लागे, दिमाग तोहार होइ जाए सही। और देखो राहुल भैया, ए राहुल भैया। कल्लू भाई, का भैया, का कमवा है? का भैया? भैया? अरे भैया, देखा इनका तनके समझौता है, कैसे बात करत है, इनका बात करे के चाहिए। का बा हो? हैं? अरे कलयुग लाग गवा भैया, अब का बताई। का हो अतुल, का बा हो? देख ले। अरे राजू, वो एक उठन हम कहन दुअरवा बाहर ले, तो थोड़ी गंधात बा देखता। अरे राजू, ये दुअरवा बाहर है, तू दुअरवा बाहर है भैया। अभी है। दुअरवा तू बहारबे, ये बहारी है भैया, तहार घर दुआर आई। अगर तू न साफ करबे, त के साफ करी बतावा? तुहें कम से कम ध्यान रखे के चाही, घरे के लक्ष्मी आवत भैया, घर दुआर साफ रहत तो। अबहीं हमका लगा सोए के उठा है ये। हाँ, दिवाली आवत यह है, और तोहार देखा ध्यान। भैया, 9 बजत बा, देखत हा, अबहीं ये सोए के उठत है, हमका टटुआत है। बतावा, ये कौनो तरीका है इनके? कहो अतुल, बताइ दे, ई कौन तरीका है राजू? आए, 9 बजे तक सोई जात है, 9 बजे तक सोबे, कैसे घर के विकास होई भैया? ऐसे घर के विकास होई? 9-9 बजे ले सोवत हा तू। बताओ, तोहरे बाबू कितनी मेहनत किए हैं, थोड़ मेहनत किए हैं? ऐसे लक्ष्मी घरे ना होती भैया। समय से उठा, अपन घर दुआर साफ करा, मेंटेन करा भैया, तबै आगे बढ़ पउबे, नहीं तो ऐसे उन्हें खत्म होई जाई सब, जाने? हमरे बापो के पुरान सोच यह है, और चाचा तोहरो वो एकदम पुराने सोच है, एकदम पुराने ख्यालात के मनई है तोहरो। ये हमें समझ में ना आवे। कल्लू भैया, लड़के कहाँ बहे, जाने, इतना जल्दी सुधरिए ना सब भैया। सुधरिए सब भैया, निकारी जूता अब सुधर जाइए तुरंत। अरे मारे से लड़के खराब हो जात भैया, संस्कार के बाद के धीरे धीरे सब सुधर।